कलम झोंके मोबाइलिया में का करता है? अरे यार सुनील भैया, बहुत परेशान होइ गए, जानता है, लगातार 2 दिन से हमारा पैसा कटता है। अच्छा। तो अबहीं जान ले, आज कस्टमर केयर के हम आज दुरुस्ते कइ देब। लगावा। भैया लगावत है ये तुरंत की नंबर। हाँ। हेलो, हाँ, जियो ऑफिस से बोल रहे हो आप, कस्टमर केयर? हाँ, हाँ, तो मेरा पैसा कट गया है, आप बता रहे हो पैसा, गाना दब गया है, ये दब गया, वो दब गया, हमें दबाओ, यहाँ दबाओ, नीचे दबाओ, ऊपर दबाओ, कहाँ कहाँ दबाऊँ? हाँ? 7 दिन में सही होइए? 7 दिन में का सही है? 7 दिन में मार के बानर बनाए देबू। 7 दिन में सही होइए। एका कहा? एका अबहीं सही करा, और हमारी जौन गाना लाग है कालर ट्यून, 90 रुपया कटी है। और नहीं जौन हम कइ देब तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल। एका जान लिहू, चाहे कस्टमर केयर जियो को हो, चाहे जौन हुआ, पैसा कटा बा, बहुत मेहनत से पैसा आवत, रात दिन एक करी तब जाए 100-200 मिलत। एका जा, का अनार दबाई? ई का हुआ? अब हम बहुत चीज दबाए चुका है, हम गए ही थक। अबे तक कहे ऊपर दबाओ, नीचे दबाओ, अगल दबाओ, बगल दबाओ, यहाँ दबाओ, वहाँ दबाओ, 3 दबाओ, 9 दबाओ, स्टार दबाओ, अब नहीं दबाऊंगा कुछ। मेरा ये गाना कटना चाहिए, कॉलर ट्यून जो लगा है, मैं कुछ जानता नहीं हूँ। मेरे बड़े भैया सुनील तिवारी भी बैठे हैं, अगर आपको विश्वास नहीं है कि मेरा पैसा कटा है तो इनसे लो बात करो। हाँ लो, बात करा। हाँ भैया, बल्लम चौके को पूरा रिचार्ज का पैसा वापस किया जाए। द्वारिका पांडे से बात करें। कहो बल्लम। हाँ। वह बड़े पीस के सुने रसगुल्ला है। सब आइटम हम गिनाए देत ही का का है। बताओ, बताओ, ये देखा, लिखा। पूड़ी, हाँ। कचौड़ी, कचौड़ी। और तीन रकम के सब्जी, सब्जी। और बड़ा पीस, बड़ा पीस। रायता, रायता। पनीर, पनीर। पापड़, पापड़। सलाद, सलाद। मिर्चा, मिर्ची। और अचार, अचार। नींबू। अचारवा, अचारवा कटहरी का है। कटहरी का लंगड़ा का है। दोनों मिक्स कराए। एक ना गिनाए फुल्की, चाट, चाउमीन। ये सब तो अचारवा ज्यादा है, नहीं तो खाना भी ज्यादा है। हम अबे खाना के बताए, नाश्ता में तो और कुछ है, बड़ा बड़ा डोसो है। पाँच का, पाँच का। कै बजे चला जाए बल्लम? ई 4-5 बजे, अबहीं 6 बजे शुरू। लेकिन चला शुरू पहुंचा रहा है, चल के अपन वो देखा जाए प्रोग्राम। अरे शुरू में जाए दिक्कत होत, जौन भीड़ होत पेरी पेरा। बाद मेला पर कम होते हैं, मान लिया, देखा दिक्कत। अरे धुआं बफर रहा है कि? बफर रहा, परदे उर्दे वाला काम ना आया, सब आए हैं लेडीज जरा। पूछा इनसे द्वारिकापुरी चलिए कि ना? चलबे हो इटार? हाँ, चलिए। हाँ। अकेला है, काऊ कै जने यहाँ? चाय अकेल पी गया मुलायम भाई, बस। एक काम लेकिन जरूर करे, अपने चाचा के जरूर बताया जाए, एक न्योता है, क्यों बताया चाहे जिन बताया। चाचा को बताया। चाचा को अपने बताया। हाँ, हाँ, बनवारी लाल।